डाल दी कोयर, ये पूरा दिन ही घामे में अटक के मर जात ही। कोयर डाली, गाइन गोरू, गाइन गोरू के केतना करी ये घरे में। हमार गइयो कहत होए, पता नहीं कहाँ से आइ गए ही। घरे में घमवे में इन्हन चपावे चलावे लागत है। सुनात नहीं आए का, देखात नहीं आए? का बाटे? का बाटे का, इहे काम काहे होए? मारे हा? खाना ना देबू हमका? काहे मारे हा, पहले बतावा तू। जब बोलावत ही ना सुनात तो मारे ही। हमरे ओन कबो हमका ट्रांसफर तू एक पट से मार देते हैं। हम मरबे, काहे हमका खाना ना देबे? खाना जा निकाल के खाए ले, बना के रखी का, निकाल खाऊ ना। ना निकाल, हमका चला निकाल के दे। हम ना निकारब, ठीक बा? कैसे ना निकारबू? निकारबू तू। दौड़त के निकारबू। अबे दौड़त गिरा के, अबे ऐसे चल के निकाल देब। हाँ। आपन जा निकाल के हमका ये घाम में खड़ा शौक ना लगा है। हियां से हियां उछरत है, अबे यहाँ इनका चली दरहिन दी चापई का। हमका ये घाम में खड़ा शौक ना लगा है। जल्दी डाल के आ, चल हमको जल्दी खाना निकाल के दे। हम ना देब, ठीक बा? फिर मारब। मारा तू, चला आज हम तोका बताई थी, हटा हियां से। का बताबू, देखी थी मऊ। हई त गाड़ू माटी दियोनु निपोरऊ कानी कहाँ के यहाँ रेंग के मारत, हाँ, इतनी तेज मारे न, हमार हड्डी टेढ़ होई है भैया, हमार करिहाँ पिरात गया है। अब जात ही हम कपड़ा वपड़ा पैक कइके, आज जाब केस करब, एका बिन बंद कराए हम, अब हमार जीव न माने। बतावा कानी कहाँ से आए के, इनका बनाए बनाए रखबो करी, चपौबो करी, ऊपर से आए यहाँ जब देखा तब मरबो करी, ओन हमरे कब हमका छुए ना आए यहाँ। हई जगाड़ू। का भवा? का भवा? का बाटे? का भवा बताऊ, कहाँ जाती है? जोने जोने तोरे यहाँ निपोरऊ उठई गिरऊ। का भवा? इतनी तेज मारे न गए, गए कोई डाला वहाँ करिहाँ टेढ़ हो गए जाते, अब इनका भी इनका छटवाए गोड़ा तोड़ाए मानब ना। केथा बिना मारे ने? हम कुछ ना कहे, हम वही गोरू कोयर डाल रहे हैं, कहता चला दे चापे, हम कह ना देबे, हम जा ले ले, हम बना के रखी का ले खाऊ ना सकते का। हाँ। सारा दिन नेमू मुँह उछरत हैं, ले खा नहीं सकते। ये बिना मारे ने? हाँ, यही बरे मारे ने। तोरे ज्यादा तेज हो गया है। ए कलुआ। उठाई गिरवा अटे, कलुआ ना भाई, सड़वा है। का बुआ? काहे बिना मारे है? हम खाना मांगे, मैं खाना ना दिन तो मारे है। अब तू कहाँ रहा सारा दिन, हमका बतावा, कहाँ रहा सारा दिन तू? का करी सारा दिन, घर में घुसरा रही का? हम कहा था, उ खाए के बनाए के मान धोए गइया, गारू गोरू चारा चारावत यह गाय क्या? इतना देर से बोलावत रहे, सुनिन काहे नहीं? तो तू खाए के लायक ना खाए कुछ ना, सकता। इतना तेज ना मत जो, इतना नौटंकी करके रोज इतना तेज मारे यहाँ कर, यहाँ पिराती जाती, एक्सरे कराए के इनका छटवाई देब हम। जा बढ़िया है, इतना तेज ना मारे, यही धीमे छुए, इतना देर से कब से बोलावत रहे हैं। तो का तू लेके खाए नहीं सकता का? खाए ले, खाई ले, खाती है का? किसी की बेइज्जती ना होए, बेइज्जती ना हो जाए, लेकिन अब बेइज्जती देख ना डरा बराबर। हम जाते ही तो जाते ही बस, बहुत हो गया ना। हमका एक बार ना कई बार मार दे हैं यहाँ। इनके एको बार संभरतू नाही, सारा दिन कुकुर की तरह लुलुआत रहत हन। अब आवत आपन मेहरारू लड़किया होइ जी है, देखी केतना करत हन, का करत हन, का नाही, अब का बताई हम। अब हम मानब ना, बहुत इनके होइ गया, इतना दिन बहुत बर्दाश्त करे, अब ना बर्दाश्त होए हम। जा। ए, तोहार बधिया छोड़वाई दे, इहो जान ले है, मेहरारू के चलता पड़ जाबा। सब जा, जा, जरा, जा, दिन बोला करा। हाँ, तोहार सारा ममर की जद दे आए।